देखो, हमें पता नाई है घरा कहाँ बाटे, बताइन तो रहे यही गौवा पहिया। दीदी, दुई तल्ला घर बताइन ना, दुई तल्ला के। बहिनी लोग, ऐसा है ना कि वही घरे बियाह हुए है, फिर बियाहवे के पहिले चलित है, लोग काव कहिहैं, कुल बड़ी शर्म लागत है हमरे। चलो दीदिया चलो, अब चाय बिस्कुट मिली खाए कहिया। तो ठीक है, चलो चला जाए, देखी के के उनके घरे मिलत है। अरे केहू बाटे? का हुआ बहिनी, कहाँ से आई हो बताओ? काकी, हमें झगरू घरे जाए के बाटे, कौनी जाई? अरे आगी लागे तोहरे काकी महिया, हम तोहका काकी देखाई पड़ी थे? अरे नाही बहिनी, गलती होई गए। का करबो झगरू घरे जाए के, इहे घर हुआ झगरू कहिया? ऐसा हम झगरू घरे आए ही ना, सुने ना झगरू के एक ठो लड़िका है, तो वही के देखे आयन है। हाय रे मोरी मैया भवानी, परै जाए आगी लागे तोहरे बतकही महिया। झगरू झगरू करत हू, झगरू जी नाई कह पावत हो हमरे बुढ़ौना का नाव है। अरे बहिनी, गलती होई गए, श्रीमान झगरू जी के लड़िका के देखे के है। ए दखिनाही, ए! का हुआ ललका जिज्जी? ई के हुआ दखिनाही? अरे जिज्जी, ये छोटकनू का देखवारी हुआ आई है बिटिया। आई आगी लागे भवानी परै जाए मोरी माई, बिटिया होई के आई है देखे। अरे बहिनी, ई बताओ, तोहरे घर आऊ क्यों नाई है? माई बाप तहार नाई है, भैया भौजी नाई है केहू? देखो काकी, हमें रहे का है, तो हम सोचन कि हम अपना जाई देखी आई, गाँव गड़ी माहौल देखी आई, देवरानी जेठानी देखी आई कैसन ही, हमार सास ससुर कैसन ही, उनके सबके रहन सहन कैसन है, यही के मारा हम चली आए देखे। आई भवानी परै जाए मोरी माई, तोहरे बतकही महिया तोहर काकी हम देखाए परी था। हैं, तुहू तो बूढ़ी दादी देखाए परत हो। अरे, के हो ललका? अरे जिज्जी, जानियो नाई, ये बिटियावा आई ही दखिनहा के छोटकनू का देखे। हे भाई, लड़िकना कहाँ है? उनका बुलाए दियो, हम देख लेई। हाँ बहिनी, बैठो, बुलाए दी तो बाटे, देख लियो। ए छोटकनू, छोटकनू हो। का हो दखिनहा भौजी? अरे भैया, ये बहिनी लोग तुम्हें देखे आ हैं। कहाँ से आए हो बहिनी लोग? अरे भैया, बहिनी लोग, मने तू बहिनी लोग कहबो है ना? अपना सब संस्कार दियो है कि दूसर बिटिया देखो जौन है तो सब बिटिया बहिन हो, बिटिया बराबर समझो। अरे भैया, तो जैसे बियाहवा हुए कोई तेहू बहिन और बिटिया समझबो। अच्छा, तो ये हमार केहू से बियाह हुए वाला है हमार? हाँ, ये नहीं बहिनी जो से बियाह हुए वाला है, जो चश्मा लगाए हैं। हाँ, हम ही आही देखे, हम ही करे के शादी। अच्छा, तो ठीक है। अच्छा, तो ये बताओ, बरतिया हम लेके आए कि बरतिया तू लेके आईबू? नहीं, अब जस तू कहो। नहीं, हमें सोचे के पड़ गई, जैसे अभी तक हम जात रहे देखे, पसंद करे तो बियाह करब, और ये पहली बार है कि बिटिया आई है देखे कि अपन पति पसंद करे, तो हम कहा कि नहीं, बरतियो लेके तू ही आओ। देखो, हम हई एडवांस जमाने कहिया, जानो, तो जब हम ही के रहा है तो हम काहे न देख ली घर दुआर, टोला मोहल्ला, आजार बाजार, चौराहा, लड़िका कुल काहे न देख ली। तो ठीक है, जौन जानकारी चाहिए तो हम पूछ लियो, बताई थे। ई बताओ, तहार शौक का है? लड़की ताड़ब। अरे, काहे के मतलब लड़की देखे। आजकल तो लड़के देखे थे ना, तो ये शौक हो गया है। ई बताओ, तोहरो नाई हुआ बियाहवा कहूँ का? हाँ, ये मोरी मैया, जाओ दादा, भवानी परई जाए। अरे ललका बहिनी, वह तो टुकुर टुकुर ताकित है। राम और राम बताई था, हमार दिमाग का नाई काम करत है, हैजा परई जाए। हमरे पयों का एक ठो जमाना रहा दादा, बिटिया बेटवा देखत नाई रहिन, देखे के नाई मिलत रहा। वह बियाह हुअत रहा तब जान मिलत रहा कि अच्छा दुल्हवा इहे हुए। अरे हमारे जिज्जी, हम एक टक के की हजार टक कैसे रहि गए ना जिज्जी, देखत हई तमाशा, देखते हई जिज्जी, देखी त अब का होई। नहीं, बियाह ना हुए के वजह ही है ना कि जैसे पहले बहुत बियाह आवत रहा, तो थोड़ा सा हम सोचत रहे ना कि छांट-बीन ली ढेर कुल्ले, तो वही में रिजेक्ट करत गए। और अब कोनो सारे होता ही नहीं है। और तू बताओ, तू अतना दिन कैसे रह गई भाई, बियाह नहीं भय? देखो भाई, हमहू कैसे चाहत रहा एकदम बढ़िया स्मार्ट लड़का। आई आगी लागई मोरी मैया, वह अन्हा बहिनी कहे, वह अन्हा भैया कहे हैं। तब तो हमार तोहार रास मिलत है बिल्कुल। हाँ, तो तब तो बात जान लो पक्का हो ही जाई। जीजू, जब हम जाए लागत तो हमें पैसा दे दिहो, मिठाई खवाई दिहो, समोसा। बहिनी, तब है ना वैसे देखी थई, बताओ, तोहरे सब वैसे देखे आई गई, वो कुछ हमरे समझ में ना आवत, हजम ना वो तो सबके बतिया। ऐसा है ना काकी, हमरे करावा जाई। अच्छा, अच्छा, बात ई है। काकी, बात एतने नाई है। एतना देर जब लड़िका वाले आए होते, खड़ा रहते ना, तब लोग रिजेक्ट करके चला जाते, पानी दाना ना पूछतो, बैठे ना कहतो तो। हमरे सबका देखो कतनी देर से खड़ियाए है। हाय रे मोरी मैया, आगी लागे मोरी बहिनी। बतकही में एतना भुलाई गवा कि काउ बताई। पूछही कहिया कि अच्छा बैठो बहिनी, चाय पानी, बैठो, बैठो बहिनी, बैठो, चाय पानी जाई थे लेके आई थे, पियाई थे। अच्छा तो ई बताओ, रात के कितना बजे तक जाग के चैट कर ले जात हो तू? ये 5 बजे तक। और तू कै बजे तक करत हो? नहीं, हम तो भाई 8-10 बजे तक करी थे, लेकिन तू तो बड़ी समझदार हो, 5 बजे तक करत हो। अरे जीजा, 5 बजे सुबहिया तक करत ही। अरे बाप रे, 5 बजे तक मतलब पूरी रतिया तू चैटे में निकाल देत हो, तो जागत कै बजे हो? जाग जाई थे 11-12 बजे तक। 11-12 बजे तक? तो का काम कैसे हुई? चाय वाय के बनाई फिर? यही के नाते तो बियाह करी थे कि चाय वाय बनाई दिन करो। अच्छा, खाना वाना तो कै बजे बनी? अरे आप जवन वाली बात करत हो, जै बजे मन कही तै बजे बनाई दिहो। भैया, तो बियाह के हमरे कौन फायदा? सुबह उठ के चाय बनाई, खाना बनाई, हैं? जब कुल हम ही करे के है, तो बियाह हुआ के कौन फायदा हमरे? नहीं, नहीं, फायदा है ना। राती के तोहरे घरे चोर वोर नहीं है, काहे से रतिया भर जागी के हमरे सब चैट करी थे। अच्छा, बैठो तो सब चाय पानी पी लियो, अब सोचे के पड़ी फिर तो। सोच लियो, काहे से हमरे पास टाइम नहीं है। फेसबुक से ज्यादा ऑफर आवत है, जितना फ्रेंड लोग है हमरे सब ऑफर देते हैं।